और कोई भैया, जय राम। जय राम, जय राम, जय राम। ये नहीं है आदमी? हाँ, नहीं भैया। भैंसिया देखे नंबर एक के आय यार, लागत अब एको दाएं बच्चा ना दीन यार, 20-20 लीटर दूध दे यार, एकदम बढ़िया भैंसिया नंबर एक का है। वाह, हाँ? ओह नो! अखिया कैसे टेढ़ मेढ़ यार? तब रुका, दिनेश भाई से पूछी, बताई था भाई। अरे भैया। ए दिनेश भैया। हाँ, हाँ। थोड़ा इधर आओ। अच्छा। का बा? यार भैंस भैया हमका एकदम नंबर एक के लाग, एकदम परफेक्ट यार, तनिको दिक्कत ना। लेकिन यार भैया तनिको अखिया टेढ़ मेढ़ यार भैया। अरे लाले भैया, लइ जाबे का दूध पीबे के साथे नैन मटक्का ना करबे। उ तो सही है भैया, कहा था कौनो सौदा लीन जाता, देख ताक के लीन जात ना। हाँ ठीक है, ठीक है, बतिया तो है बराबर है, ठीक है। वही चीजिया हम कहत ही ना। का कहत है भैया? कुछु ना कहत है, एक नंबर का है, इनका पसंद आई गया है। कहत रहे भैया, भैंसिया धूपे माथे का बहुत करिया बाटे। ई साला चूतिया है का? एका चूतिया वाले भाषा में समझावे के पड़ी। कहत है भैया, करिया थइये है, 10 दिन नाउन बुलाए के तेल बुकवा लगवा दे, गोर होइए। हाँ, सही कहत है भाई, उहे करबे करब, सही कहा। अरे लाले भैया, मनई जोगे ना, तू भैंसी बुकवा लगवावा ता, हियाँ आवा, पहले आवा। का भा? आवा, चला लाले भैया, कहत ही। हाँ। मलवा पनिया लाया है? मलवा पनिया का मलवा पनिया? पैसा, पैसा। हाँ, पैसा ला ही, कितना भवा? 50,000। 50,000? हाँ, हाँ। यार, बहुत ज्यादा है यार भाई, कुछ कम करो तो यार। कौनो बात ना, 10,000 कम कर देते, 60,000 दे। हाँ, नहीं भाई, 50,000 सही है भाई। हाँ, ला। 50,000 ला। हाँ, हाँ। जल्दी निकलो। जाओ, छाड़े में बैठा है। हाँ, हाँ, ठीक है, हम बैठा है। कहत ही भैया, भैया आवा। कहत ही, वो 25,000 लेबे का और कम करबे? नहीं, 25,000। ठीक है, ठीक है ना? ले, पूरा एको नोट कम ना बा। तोहरे ऊपर हमका भरोसा है यार। ये है भैया दिनेश लाल दलाल, इनका सपना है कि मैं हो जाऊं मालामाल, लेकिन अब तक है ये कंगाल। निकल जा हमरे घर से। पी के आया गांजा, बनत है राजा। निकल जा हमरे घर, ना तो बजा देब बाजा हम। तू हमार रानी, हम तोहार राजा। बताओ डार्लिंग, कैसे बजेबू तू हमार बाजा? रुका तो तोहार हम बाजा बजाइन देत ही। माफ कर दे, माफ कर दे ननका भाई, अब ऐसे गलती ना होई दोबारा। हमरे बाप महतारी जा पूछा, जैसे गारी दे रहे हैं, उनके आत्मा से जा पूछा। हमार जैसे गाड़ी बेचे, वैसे लाइके देबे तू। गाड़ी दे दे हम, गाड़ी दे दे हम। नाही मिले ना, तुरंत ही वक्त हमका गाड़ी चाही। ना दिया ना तो टांग तोड़ देब भगवती गाड़ू। तुरंत फोन लगाओ, जेकर देहे यहाँ, तुरंत फोन लगावा। तुरंत फोन लगाओ। हाँ, फोन लगाओ तुरंत, लगाओ। स्पीकर पे ले आ। हाँ। हेलो। हाँ भैया। हाँ, हाँ। हाँ, ठीक, घर बेचावैया है, तनी चला हुआ हमरे घरे जल्दी तो। अच्छा, अच्छा, चला ठीक है, हम कुछ काम करत है, लेकिन कमवा छोड़ के हम आवत है, हाँ? हाँ। तुरंते आवत है। हाँ, जल्दी आओ, जल्दी। ठीक है, ठीक है, तुरंत आवत है, तुरंत, तुरंत, हाँ? हाँ, हाँ। हाँ, हाँ, आवत है। आवत, आवत है, नहीं ले गाड़ी। काहे आइन नहीं अबे? आवत है ये। भाई ये। नहीं है? हाँ, नहीं बेचवा रहे। तू हमार गाड़ी बेचवा रहे, हाँ? का तो भैया, फोनवा करे रहा, कौन घर है आप बिका हुआ है यार? खत्म। कौन आटा खा रहा? के है नहीं? नहीं, ये दिन गाड़ी बेचवा रहे हैं, दिनेश दलाल। नहीं है दिनेश दलाल। तू ही ना दिनेश दलाल भगवती गाड़ू? का भौजी तोरे दुआरे आई बेइज्जती करतिया? अरे हमार दिनेश लाल नाम बा, दलाल जिन करा, बहुत दुख होत है। आया दिनेश दलाल तोका आज कइ देब हलाल। अरे भौजी, काहे गुस्सान यहाँ इतना? काहे ना गुस्साई, देखा तो राजा के पता ही नहीं, मुसहरा मन बांट के बैठा बाटेन। हमार नई गाड़ी अभी यहाँ पार है, 20,000 रुपये के बेच के इनके नोने के भाव दे दिया है, गांजा चाप ले। ठीक है भौजी, तुको 20,000 के बेचवाए रहे ना, ओसी अच्छी गाड़ी लायक हम देबे, 15,000। लेकिन आज वो हमका चाही। हाँ, ओसी भी अच्छी रहे। ठीक है, ठीक है, हाँ। 15,000 ओसी अच्छी देबे, हाँ, ठीक है, अब जाई हम। बाय बाय, टाटा। लेकिन गाड़ी लाए दे, भुलाए जिन। हाँ। गया। उतरा जा, पहुँच गए। काका, पालागी। पालागी, पालागी, बचवा, आवा, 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 बचवा। हाँ, आवत है काका। हाँ, आवा। काका, पालागी। पालागी, खुश रहा, और का हाल चाल है? सब ठीक है काका। कहत ही? हाँ, बतावा। जमीनिया हियाँ से कहाँ तक है? देखा बचवा, हियाँ लइके ई दूनो खेत आटे। अच्छा, केतना बाई? 5 बिस्सा बा, 5 बिस्सा। 5 बिस्सा है? हाँ, तोका बता रहे हैं। हाँ, हाँ, ठीक है, नपवा देते हैं, हाँ? हाँ, नपवा दे, बिल्कुल नपवा दे यार। यार। दादा, कहत ही? हाँ, हाँ, बता। लाए दे, नपवा देते हैं, ठीक? हाँ, नपवा दे, का ले हो, चला नापा। जा, नपवा दे। हाँ, हाँ, चलते नापा। हम बैठा ही, नपवा दे, नपवा दे। काका, 5 बिस्सा पूरा है। देखा भैया, तुसे बात ना माने ना, हम तो कह रहे 5 बिस्सा है, लेकिन तुसे विश्वास ना माने, चला जाए दा। हाँ, हाँ, काका, जो ना बराबर रहा एकदम। कहत ही काका? हाँ, हाँ। जौन कहे रहा है, हाँ। ले, तोहार पूरा होइ गया, 3 लाख देहे रहे, 2 लाख ला पकड़ा। हाँ, 2 लाख है? हाँ, हाँ, पूरा। तू समझा? अरे। दादा, दादा, इतना खुशी बाद में होई है, हमार कागजवा दे देते हैं। अरे काका, दे दे, बिल्कुल दे दे यार, हाँ, हाँ, हाँ। चलिए फिर काका। हाँ, हाँ भैया, चला। हाँ, हाँ, ठीक है, चलते हैं। काका, इतना पैसों का करबे के लइके? बियाह करब। हमरे पास रहे मनी तो अन्य 52 जनी। ठीक। अब चलता ही, अब हम बियाह करब अब। कहाँ बताया था जमीन? अच्छा, वो खड़ा है दिनेश लाल। चलो, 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 वो खड़ा है। वो मैडम आ गई, अच्छे से खड़ा रहा। मैडम जी, नमस्ते। नमस्ते। नमस्ते मैडम जी। नमस्ते, नमस्ते। कौन सा है जमीन दिनेश लाल? मैडम जी, यहाँ से वहाँ तक है अपनी जमीन। पूरा? हाँ, वहाँ तक है। हाँ, मुझे साइट तो पसंद है, मैं जल्द से ही जल्द काम लगवा दूंगी। हाँ, हाँ, ठीक मैडम जी, पैसवा दे दे। हाँ, हाँ, पैसवा तुम्हारी लाई हूँ, लो। हाँ, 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 हाँ। ये लो। बहुत बढ़िया काम। गिन भी लो। हाँ, ठीक है, 10 पूरा है ना? हाँ, पूरा 10 है। हाँ, ठीक, ठीक है, लो, पल्लू पकड़ो। ठीक है मैडम जी, अपना काम लगवा दीजिए, ये कागज ले लो। हाँ, हाँ, कागज, हाँ। ये आज से आपकी जमीन हुई। हाँ, मेरी जमीन हुई। हाँ, हाँ, ठीक है, हम लोग जा रहे हैं। हाँ। हाँ, अपना काम लगवाइए, चलो, चलो, कर ले। ओ कलवा मिस्त्री। का मैडम जी? एक कमरा इधर रहेगा, एक कमरा उधर रहेगा और वहाँ पर किचन रहेगा और जो सड़क है ना, उस पर मेन गेट रहेगा। हाँ, ठीक। यहाँ पर लैट्रिन बाथरूम रहेगा, बीच में हॉल रहेगा। ठीक है, ठीक। हाँ, ठीक है। ठीक है मैडम जी, नपवा देता हूँ भैया। हाँ, ठीक है। हाँ, तुरंत नपवाता हूँ। फिर वहाँ से नापो। आगे जाओ, थोड़ा, थोड़ा आगे जाओ। हाँ, वहाँ से। वहाँ, वहाँ, वहाँ नापो। तोले, ए गोले, तोला दबावा, वहाँ, आओ दूली। हाँ, सीधा है, सीधा है। नंदू, दो ईटा लावा, दो ईटा। दो ईटा लावा। माटी का लेके आए, मालकिन। एक ईटा हियाँ लाव तक का। हाँ, एकदम सीधा लाए के चाही, सीधा। ऐसे लगावा, ऐसे। ई लगावा। इधर, इधर लावा, इधर। ये, यहाँ, यहाँ। अब पीते, पीते, पीते। एकदम ततावा, ततावा, एकदम ततावा। बस ठीक है। थोड़ा हेमू करा हो। ये सारा, हमरे खेतवा में का खोदत ओदत है? समझ ना आवत है। बतावा, दुल्हा के पता ना, बराती पहले पहुंच गया। चली बताई इनका सारन का। चलो। हाँ, जल्दी जल्दी काम करो। बिटिया, ई का होता है यहाँ में खेतवा में? ए बिटिया। क्या कर रहे हो? खाली काम, जल्दी जल्दी काम बिटिया। करो। हे बिटिया। हे। ओए, तुम लोग भी काम करो जल्दी बिटिया, जल्दी। ई खेतवा में का होता है? हे। अपने काम में ध्यान दो। हे बिटिया। काम करते रहो। हे बिटिया। ई हमारा जमीन, हमारा नहीं सुन जाएगा। अरे नहीं काका, मैं इसको पैसा देके खरीदी हूँ। काका, मैं पैसा देके खरीदूँ? कैसे खरीदूँ? बाजार नहीं लगा, गड़गड़वा पहले पहुँच गए। मैं इसको पैसे देके खरीदी हूँ, ठीक है? जाओ यहाँ से दादा तुम। हम नहीं, हम नहीं, ये हमारी जमीन है, हमारे दादा परदादा का। तू तो भाग जा ना, ये तसला था और ये भरुआ भरुआ सब फेंक दे, फेंक दे। तुम तसला भरुआ फेंकोगे मेरे? निकलो यहाँ से दादा, जाओ खाओ भी। हम निकले? हाँ। रुका, मैं बताओ रे, पुलिस लिया गया, बताओ कैसे जमीन आता है। ये देखो, ये। हाँ, हाँ। कागज है मेरे पास। रखे रहा, हाँ। रुका, बताओ रे। लेकर के आओ। पुलिस लिया गया, बताओ। हाँ। काम स्टार्ट करो। सब देखा है, मजाल इनका सका। काम स्टार्ट करो। जल्दी देखा, वो जमीन में देखा, काम चलता है। कुछ ना कुछ काम करो। हाँ, अरे, हमारी जमीन हड़प ले। देख लेते हैं, चलो। चलिए, चलिए। चलो, फिर। ये देखिए, थोड़ा कागज दीजिए, हम बात कर रहे हैं, ठीक है? हाँ, जल्दी बात कर ला। काम करो। मैम, ये देखो, कागज है मेरे पास। कागज होगा, छोड़ो, दूसरे का जमीन हड़प रही हो आप। अरे, मैं हड़प नहीं रही हूँ, मुझे तुम किससे खरीदी? ए, अभी मैं यहाँ पे कुछ नहीं सुनूंगा। ए, इसको ले चलो थाने में, मैं थाने में सुनूंगा। चलो, ये ले चलो। मैं दिनेश दलाल से खरीदी थी। चलो, इधर आओ। चलो थाने में, अभी तुम्हारा हम